कलुआ रे, तुहैं का होइगा रे दादा, अरे हमार कलुआ हो। अरे बड़की जिज्जी, तनी देखउ हमरे कलुआ का का होइगा जिज्जी। कलिहै से जब से कूदा है टंकिया पर से, तब से ना कुछ बोलत है ना डोलत है। और हथवा गोड़वा सब टूट गा रे जिज्जी, अब हम का करी जिज्जी? अरे दखिनहा, का बताई दादा, ई कलुआ दहिजरे पूत का समझावत रहन, ना कूद, ना कूद, उतरि आव टंकिया पर से, उतरि आव। लेकिन एकरे समझ मा ना आवत रहा दखिनहा, ई जानत रहा सब कुछ मजाक है, कूद जाब तो हम बच जाबे, नीक नीक रहबे, लेकिन कहे तनको भर नाई मानिस। अब भोगे, अब का करबो दखिनहा, चुप होई जाओ बहिनी, चुप होई जाओ, ना परेशान हो। अब्बे डॉक्टर साहब इनका ठीक कई देहैं दखिनहा, चुप होई जाओ। अरे हमार बड़की जिज्जी, फुलगेनवा के चक्कर मइहाँ गोड़वा हथवा तूरिस रे दादा। ए हमार बड़की जिज्जी हो, अब हम कैसे रहबई जिज्जी? ई फुलगेनवा भतार काटी नहीं कै, कुछु नाई बताइस दादा कि ऐसे ऐसे बतिया है। अरे हमार जिज्जी, अब हमार कलुआ कैसे नीक होई जिज्जी? बप्पो एकई बहिरे हैं दादा, अब हम पैसवा ऐसवा सब कहाँ से लाई रे जिज्जी? अरे भागव दखिनहा बहिनी, मने कलुआ एकदम हड्डी गुड्डी टूटे और तुहें पैसा लागे। अरे पैसा तो कहूँ से नहीं आई जाई, बस यही शुक्र मनाओ कि कलुआ ठीक ठाक होई जाए। हाँ, और ये सब ना कहो पैसा कौड़ी, पैसा कौड़ी तो आना जाना है, कोई ना कोई तो दइन देई। यही शुक्र मनाओ, भगवान से ही मनाओ कि कलुआ ठिकाई जाए जल्दी से नहीं। अरे दखिनहा बहिनी, भवा का है कलुआ कइहाँ? ई काहे गोड़वा हथवा टूट गा है दादा? अरे हम तो जैसे आयन हुआँ से नी, नैहरवा से नी, तैसे सुनेन कि कलुआ कूद गा है, तैसे हम भागी भागी चली आन। हम कहेन चली अस्पतलिया देखी का भवा है कलुआ का, कैसे कूद फाद परा, दहिजरा पूत नहीं के। भतार काटऊ नहीं के, सब जान के अनजान बनी ही। यहाँ हमार लड़का मौत के मुँह मा फंसा है, और ये आइनी मजा लिए। भतार काटऊ नहीं के, तू रहइ दो, अपन सहानुभूति अपने पास रखो, हमें ना चाही। जानियो, जौन हियाँ मजा लिए आई हुए ना, मजा नाई लियो, जाओ अपने घरे जाओ, जानियो। अरे दखिनहा जिज्जी, रिसियात काहे हियो? मने हम तो जान नाई पाएन, हमें सही पता, भगवान कसम जिज्जी, हम कुछ नाई जान पाएन का भवा रा, कैसे भवा रा। यही पाए हम जैसे सुनेन चली आन। अब तू तो मार गुस्सा होई गई है, हम तो यही पाए पूछन कि कैसे भवा, का भवा, लाओ तनी बतावे हमहू, तो कुछ हमसे मदद होई पावे तो हम कई देई। और ऊपर से तू तो हमरे ऊपर आग बबूला होई गई है एकदम से नी। अरे जिज्जी शांत रहा, मने लड़का तोर अस्पताल में भर्ती है और यही माने में यहाँ तोहका तो गुस्सा उस्सा देखावे के नाई चाही। और हम यही पाए चली आए कि तोहका जो पैसा कौड़ी मदद चाही तो हमसे बताओ, 10, 20, 50 हजार जौन हमसे होई पाई तौन हम दियबे जुरते। और तू तो एकदम से नी ऊ बनी हो, आंधी तूफान बनी हो। अरे लड़का की ये हाल है, तोहका तो शांत मारे रहे चाही जिज्जी, ई सब ना करो जानियो। ए ललका जिज्जी, माफ कई दो हमें, का करी, कलुआ हमार चोटाई गा है ना, तो यही से नी हमें कुछ समझ में ना आवत है, हम का करी, यही पाए तोहरे ऊपर हम गुस्साए गन। और जिज्जी बताई का भवा रहा, ए फुलगेनवा भतार काटी नहीं के, सुबेरवा कलुआ बैठा चाय पियत रहा, तब ई आए, कहिस फुलगेनवा भतार काटी नहीं के, कहिस, "ई कलुआ हमें लाइन मारत रहा, हमें सीटी मारत रहा और हमसे आँख मारत रहा और हमसे कहत रहा हम तुसे प्यार करित है।" अब बस वही हम कहे सुने मइहाँ, आए के कलुआ कइहाँ बोल दिहन और लड़ दिहन। बस ई कलुआ गवा टंकी चढ़ के कूदे लाग, और जब कूदे लाग तो जिज्जी बस यही कहे लाग दखिनहा जिज्जी कि का नाम है, हम फुलगेना से प्यार करित है और फुलगेना का बलाए ला, वह हमरे प्यार का इजहार करे, नहीं तो हम टंकी पर से कूद जाब और अम्मा तो हमें डांटू है, यही पाए हम जाइत है अपन जान दिए। अब फुलगेनवा भतार काटी चक्कर मइहाँ ई आपन गोड़ हाथ तूर फूर के बैठ गए। अब यही पाए जिज्जी हमार दिमकिया कुछ काम नाई करत है, यही पाए हम ललका जिज्जी कही दिहन जौन हमरे मुँह में आवा उल्टा सीधा। माफ कई दे जिज्जी, माफ कई दे हमें। अच्छा हे दखिनहा, तू घबराओ ना, रो ना, तू दुखी ना हो जानिउ, और चिंता ना करो, ठिकाई जाई कलुआ, एकरे खातिर परेशान ना हो। हाँ, और अच्छा तू बैठो, कलुआ के ध्यान रखो, हम जाई तोहरे खातिर कुछ नाश्ता पानी ले आई और कलुआ खातिर एक गिलास दूध ले आई, ओकरे बाद पैसा कौड़ी कुछ इंतजाम कर आई, तब तक तू कलुआ के देखो, ओकर ध्यान रखियो, हाँ दखिनहा बहिनी, और रोए गाए ना, चिंता ना करो, हम आइत है अब्बे, ठीक? ठीक है बड़की जिज्जी, जाओ तनी हाली आए जानी जिज्जी, तोहरे सब लगा रहत ना तो तनी मना शांत रहत है, ना तो बहुत उदास होइ जात है, बहुत परेशान होइ जात है। ठीक है जिज्जी, जाओ ना तो जाओ, लेकिन जल्दी से आयो।